अरे भाई, सब लोग झुंड बनाए कहाँ जात हो भीड़ लगाए कहीं? डॉक्टर, सुखे, ई सब कहाँ जात हो, निकला हो बाबू? हमहूँ क बताओ तनी, हमहूँ चलते हैं। अरे डॉक्टर साहब, सुनी तो कौनो वंदे भारत ट्रेन चला है लखनऊ तक के गोरखपुर से, और बहुरानी स्टेशन पर अपने रुकी, तो चल के देखी हमरो सब का व्यवस्था है। और सुनन बाटे कि ओमे हवाई जहाज के व्यवस्था है, तो हमरहू सब देखी चल के, हो सके बैठक पाई जावा जाए। अरे हाँ हाँ, एक ठो ट्रेन का चला दिन, तोहरे से एकदम हवा पीटे हो। देश के कितना युवा बेरोजगार बैठा है, एका नाई देखात है? कौनो चाय बेचत है, कौनो फुल्की बेचे, कौनो चाट बेचे, कौनो बेचारे समोसा बेचे। हाँ, महंगाई कितना चरम सीमा पर है, एका नाई देखात है तोहरे सबके? बस खाली काल वंदे भारत ट्रेन देखे के, वंदे भारत ट्रेन देखे के। चलो देखियो, हमहू चली देखे, ई कौन व्यवस्था करे हवे। देख पलटुआ, तोका इहे कुल खाली काल देखात है ना, और तो कुछ नहीं देखते? कितना व्यवस्था, कितना कुछ लेके आए दिन, हाँ? नहीं, बताओ, बताओ, का लेके आए दिन, बताओ तू मतनिस तो। पहले हमरे घरे बाथरूम नहीं रहा, बाथरूम करे हम बाहर जात रहन, तो गांव के 50 लोग ताड़त रहे कि कब बाथरूम जाएगा हम देखी। आज हमरे घरे बाथरूम हो गया, बाथरूम बनवाए दिन। हाँ, बाथरूम बनवा दिन तो तू बहुत बड़की वो बन गए हो एकदम से ना। हाँ, कितना के गैस सिलेंडर चूल्हा दे दिन, राशन फ्री दिया था, कितना गरीबन के घर बनवाए दिन, ये तो कुल तो देखता रहे, तोहार अँखिया फूट है। हाँ, भाई ये भी आई है तू, का कर तू देखबो, तू खाली खाली बेकारे चीज देखबो कि ई नहीं है, ऊ नहीं है। देख लियो, उल्टा ना बोलो, ठीक है? नहीं तो बिगड़ जाई बात। बहुत ज्यादा ऊ ना बनो अपने आप कहिया तो। अब लड़की हो, लड़की कहत रहो खाली खाल, नहीं तो हमहू जनते नहीं तू वहीं। का रे सारे पलटुआ, त केहू के बारे में कबो नीक बोली सकत है? देखी, जब महीना में दुई चक्कर राशन बंटत है, झोरा बोरा लेके ससुर अगवे सबसे खड़ा रहत हो, और अगर जो 1 किलो राशन मिल जाए तो मार झगड़ा लड़ाई कुल कर लियत हो, और कहत हो यस नाई बस, हाँ? अरे भाई, तुम क्यों आपस में लड़ाई कर रहे हो? हाँ, आपस में लड़ाई करके तुम लोग को क्या मिलेगा? कुछ मिलने वाला है? अगर ये सब छोड़ के देश के हित के बारे में सोचो तो कितनी बढ़िया बातें रहेंगी। अरे नेताजी, तू जानते हो ना, ये पलटुआ सार कितना बड़ा हरामी है। अगर जो केहू भी कुछ नीक करत है तो उनके बारे में उल्टा सीधा बोल के आपन नाव कमावा चाहत है। अब देखो, हॉस्पिटल में अगर जो कौनो भी सरकारी सुविधा आवत है तो यका देखी तो सारे सबसे पहले लाइन में खड़ा रहत है और ये कहत है कि देश में कुछ बने नहीं कीन है, देश बिलवाए दीन है, वंदे भारत ट्रेन निकाल दीन तो का बहुत कइ दीन कुछ वो। काहे भाई पलटू, तू काहे ऐसा कहत हो सबसे? हाँ, ई बताओ, तू इंजेक्शन लगवाए हो कि नहीं कोरोना वाला? लगवाए हो? घर भर का लगवाए हो सबका? हाँ नेताजी, लगवाए तो बाटेन, सबका लगवाए दिन बाटे, दो दो ठौरी, तीसरा लगवावे के बाकी बाटे। कै परिवार है घर में तोरे? टोटल कै आदमी रहत है? हाँ? नेताजी, छह जने बाटेन हमरे। ये समय प्राइवेट का इंजेक्शन दाम जाना तो कै रुपया है? 5000 रुपया है एक इंजेक्शन का दाम। और छह जने हो, 5000 रुपया के हिसाब से जोड़ लियो तो 5 छह 30 होता है, एक डोज का 30,000 रुपया और दो जोड़ के 60,000 रुपया होता है। अब बताओ, फ्री में इंजेक्शन पाई गए हो, कहा तो कुछ करबे ना कीन है? अब का बताई नेताजी? नहीं, नहीं, बोलो पलटू, बोलो तू, का तोहरे दादा घर में पेड़ लगाए रहे, जौन 60,000 रुपया तुही लाके लेके होते हो और इंजेक्शन लगवा लेते हो, अब फ्री में लाग गया है, तो दांत ना दिखावत हो, हाँ? बस तो चिल्लात हो, ई नहीं, ऊ नहीं, ई नहीं, ऊ नहीं, बड़का ऊ बड़ा चला हो तू। अरे नेताजी, यका तो बतावे के भूली गवा के, जौन इनके दादा के अकाउंटवा महिया हर महीनों आई जात है किसान सम्मान निधि के योजनवा, ओका निकारे सबसे पहले पहुंचा रहत है बैंक के पहिया कि कब ओका निकारी और कब चली छौकी भूजी, हाँ? अरे भाई, तोहरो सब कौने आदमी के पीछे पड़ा हो, एकदम बौरहा आदमी है। चलो, हम बहुनान चला जाए, नहीं तो कहूँ ट्रेन आके निकल जाई तो अपने सब यहीं बहसे करत रह जावा जाई। नहीं तो पलटुआ हुए, एकर सारे के काम रहत है, एका छोड़ हटाओ, चलो। हमरहू हॉस्पिटल पहिया पेशेंट हमार वेट करत हैं, चलिए हमहू देख के आई, फिर ओकरे बाद चलिए अपने हॉस्पिटल पहिया। बस, अब चुप हो जाओ सब जने, ठीक है? हमें गुस्सा ना दिलाओ, एक बात ध्यान रख लियो, हाँ? अब तोहरे सब का नीक लागत है तो नीक लागे, हमें जौन सही लागत है हम जौन सही लागी, हम जौन बोलो कोई तो हम बोला। देखा तो बैल लोग कहिया, मुंह से बोली नहीं निकलत बा सही से ना, लड़बड़ात है बोली। अब अगर जो नीके होते तो इनके मुंह से बोली लड़बड़ाते, हाँ? बोल नहीं पावत है सही से।